मम्मी हो। हाँ। अच्छी रुका, का करत हऊ ई? भदैला निसारत है बहिनी, दिमाग काम ही न करत है, ये बुढ़ाई गई है, वही में बीन पछोर के धरे रहे, वही में हलई गए, सरसों डाल दी। अच्छा, सरसों और भदैला एक्के में मिक्स कर दे हऊ का? तो। अच्छा, तबई हम कहत है जाई देखी मम्मी छते पे का करत है। एक एक दइया झारू है पहिले। एक दइया झारा बा सरसों। अच्छा, तो सरसों अलग कैले हो। अबे ओमा होए ना मम्मी? अबे मजे के बा है। हाँ। अबे मजे खाई। हाँ। तोहर कम करे के पड़ी है ना? तब बहिनी, बुढ़ाई दाई दिमाग नहीं काम करता, का करी? तब मम्मी, जितना तू हमें सबर बदे कई देथू ना, बहुत बा है। अरे, का कई देत है, कुल बिगाड़ देत है कि कई देत है? का बिगाड़ देत हऊ? कई के धरे रहू, दिमाग ही हवे सबका। अब हमार सबन के दिमाग नहीं कबो कबो काम करते, तो तोहार सबन का तो भला उम्र समय हो गया बा। अच्छा कहो मम्मी, का? शादी तो तोहार कमई उम्र में भा रहा ना? तब भैया। तो इहाँ ई आई रहू तो तोहरे आवत रहा ई कुल करे? नहीं रानी, नहीं आवत रहा। ऐसन सास पाए रहे कुल करे लागे। हाँ। जौन आवत रहा उहो, जौन नहीं आवत रहा कुल यही सीख लिया। ई झारे पछोरे कुल यही करे सीखू ना? हाँ। काहे उहाँ तो ममा हरन के बीच में मतलब ना हरे कुछ करे नहीं देत रहे। कुछ नहीं करे देत रहे।